का रे हरामजादी, तोके और कौनो काम धंधा ना? आपन मनई छोड़ के दूसरा मनई तोहे निक लागत है? गाँव भरे में तोहे हमरे भतार मिला रहा फंसावे के, हैं? मारे हो तू हमार भतार फोर फास के धई दू, सारी कमाई हमार ले तू बैठ जात हो। हाँ, लागत बा कि हमरे भतारे के कमाई से तू इतना फिट। भौजी, ए भौजी। कौन? अरे भौजी, बहरवा आइबू? रुको। केहू ना लौकत हो। अरे भौजी, का करत रहू है? अरे काम कर रही थी। काम कर? अब बैठो ना। हाँ, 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 बैठा थी, बैठा थी। बैठो। और बतावा, का हाल बाटे? क्या होगा, वही रोज का काम धंधा और क्या। अरे भौजी, रोज उहे कमवा करत हो। अब औरत हूँ तो काम करना ही पड़ेगा ना। ई कहा थी भौजी? हाँ। अरे आज तो तू तो एकदम टापो टाप लगत हो। क्यों, रोज नहीं लगती? आज के बतिये अलग हो। आज की बात ही अलग है, कहीं अंग्रेजी तो नहीं लग रही? अरे भौजी, कहे वाली बात थोड़ी हो। तू पूरा अंग्रेजीन लगत हो, अंग्रेजीन। अच्छा। और एक बात बताई भौजी? बताओ। तोहार लिपस्टिकिया ना, जैसे करियवा गुलाब जामुन, और ना गलवा जैसे ललका सेब, मना कहा तो काट के खाए ली। अब वो सब छोड़ो, चाय पानी कुछ लाऊं? नहीं, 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 चाय पानी मत लाओ, तू खाली बैठल रहा, हम देखत रहे हमार पेटवा भरल हो। खाली तू बैठल रहा एकदम, हम देखत रहा पेट भरत रहे, चाय पानी कुल हुए हो। देखते देखते? हाँ, बस वही बदे तो आइला भौजी, हम खाली बस देख लेला तो ना एकदम हमार मन गदगद हो जाला। अरे बाप रे, झूठ मत बोलो, छोटे मुझसे ज्यादा सुंदर है। अरे भौजी, तू पगलाल हो का? कहाँ लड्डू और कहाँ छेना? हाँ? हाँ, दोनों बहुत अंतर है भौजी। अच्छा, मतलब मैं लड्डू और छोटी छेना है ना? भौजाई, ई का कहत हऊ? अरे लड्डू ऊ हौ, तू हऊ छेना। हाँ? ओकरे में तोरे में बहुत फर्क है भौजाई। का भल? हाँ? पता नहीं आँख में कुछ चला। पता ना कहाँ निकल जाइए, कुछ पता ठिकाना ना रहे, ना तो बताई। ए बच्चे, हे, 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 सुन, तनी कतो अपने चच्चा के देखा है? चच्चा? हाँ। अरे चच्चा तो अपने अड्डा पे होइहैं। मतलब अड्डा पे? जहाँ उनकर सुबह, शाम, दोपहर, तीनों पहर बीतत हुए। हे बच्ची, देख हमें पट्टी जिन पढ़ाओ, बताओ तो सीधे सीधे हैं कहाँ उन? अरे जहाँ बैठत हैं। बैठे के मतलब केकरे लगे, कहाँ बैठत हैं? हम सब कह जाए, हम कतौ बाजारे जात हई, कतौ दुकाने जात हई। हाँ, तू है उनकर बाजार, हाँ। अरे केकरे घरे, माने कुछ बताइबा कुछ? अरे जो बम्बई वाली भौजी ना है? ओ! बम्बई वाली, अरे अंग्रेजीन जौन लगन एकदम। ओकरे लगे बैठत हैं? तू देखा हा? हाँ, और अच्छा, तो चल सही, आज उनकर खबर लेइत है हम। जवन जात हन, ऊ पूरा गाँव के लड़कन बोला के बैठा हुआ था, इहा मुँह फुकौना ओकरे लगा जाके बैठे ला। चला ठीक बा, बताई दे भल के हा भैया। यार, रुक, रुक, रुक। अरे बाप रे। का हो? ए, तोहे कहत है। एन का होत हो? हैं? का होत? जात रहे बाजारे, बैठ गए हैं। ई तोहर बाजार हो? हैं? तोहर ई बाजार हो? ई तोहर बाजार हो? हैं? तू जब निकलबा घरे से, का बताई, अपन काम करम, तनी आवत है 5 मिनट, 10 मिनट में। हाँ, बाजारे जात है, हवा दुकाने जात है, ई तोहर दुकान हो? ई तोहर बाजार हो? जात रहे थी रास्ता। ये तू करत का हा? तू ये करत का हा? यहाँ हम का करती है? हम जात रहे बाजारे। ई तोहर बाजार है, हम वही पूछत है, ई तोहर बाजार है? अरे, 2 मिनट बैठ गए तो का हो गया? तबे तो हम कहबे करी, पैसवा इनकर नाय फरियाद का होइ जात है। हमें तीन पाँच पढ़ाई के संझा सबेर तोहार ही बीतत है। तोहे इहे जो करे के रहा, हमें घरे में का करे तू बैठाए हा? हैं? हमें का करे बैठाए हा? अरे, हम यहाँ कहाँ बैठीला? हम बाजारे जाइला रोज, यहाँ रहिला। अच्छा, तो तोहार इहे बाजार बा। अब हम समझ गए, तोहार इहे बाजार है। और तेरे हरामजादी, तोके और कोनो काम धंधा ना? आपन मनई छोड़ के दूसरे मनई तोहे निक लागत है? गाँव भरे में तोहे हमरे भतार मिला रहा फंसावे के, हैं? मारे हो तू हमार भतार फोर फास के धई दू, सारी कमाई हमार ले तू बैठ जात हो। हाँ, लागत बा कि हमरे भतारे के कमाई से तू इतना फिट फाट में बाटी हो। हाँ, जैसे मेरे हस्बैंड कुछ करते ही नहीं है। पहली बात तो ये कि मुझ पे उंगली उठाने से पहले अपने आप हस्बैंड को संभाल लीजिए, बस। ए, मेरे हस्बैंड कुछ करते नहीं। बिना जाने सुने का चिल्लात है? तू तो चुप रह। तू चुप रह बहुत जल्दी। का चुप रही रे? का एके का थे? बोलबा तू ढेर, बोलबा कैसे दे दे तो। यही देख लीजिए, यही देख लीजिए ना। नहीं, नहीं। हम तो अपने आदमी कहते, तोहरे लाज शरम बैठ के तू हमार आदमी फंसाए के धर दे हो, हमार घर गृहस्थी तू बिगाड़त चक्कर में परी हो। मुझे किसी को फंसाने की क्या जरूरत है? वो लोग खुद आते हैं, मैं किसी को बुलाती नहीं। मंत्र मारे हो, कौन मोहनी मंत्र मारे हो? हमार भतरा संझा सवेरे तो एक चक्कर हाथ बाटे। आपके हस्बैंड से पूछ लीजिए ना। हस्बैंड से पूछी? हाँ, पूछिए। देखिए, मुझ पे आप चिल्ला रहे, लेकिन आपके हस्बैंड आपके ऊपर चिल्ला रहे, तो गलती किसकी है, मेरी कि आपके हस्बैंड की? तो जब मोहनी मंत्र मार दे, तो हमारे हस्बैंड भाई हमें चिल्लावे करें। के कहे से? के कहे से? के कैसे? हाँ, अरे आज बैठ गया तो का, कैसे हल्ला कैले है? हैं? हल्ला ना करबे हम? हमें तू छोड़ के तू चारों ओरी चरबा खाबा, मुँह मार फिरबा, और एके देखा छछुनरिया के, मैं फिट फट लगाई बाटे। एनहीं और कौनो काम धंधा बा ना, ए मुँह मारा, मुँह मारा। अरे! यही मिल जाए, नहीं कौनो काम धंधा बा ना। काहे फालतू बोलत है इतना? फालतू काहे ना बोले। केहू का आदमी मनमानी करे, केहू भी बोले। और तू बोला जी नहीं, छोड़ब ना तोहे हम। समझे? अच्छा छोटी, देखो, मैं किसी को बुलाती नहीं हूँ। अब लोग मेरे यहाँ पे आते, मेरा एक नेचर है कि कोई भी आते तो उदास होके ना जाए। मैं मुंबई से आई हूँ तो लोग क्या सोचेंगे, वो मुंबई से आई है तो मतलब इतने घमंडी है, किसी से बात ही नहीं करते। तो मैं कर भी क्या सकती हूँ? ई बात हो? तब क्या, मैं किसी को नहीं बुलाती, वो लोग खुद ही आते हैं। केहू से कौनो चक्कर उक्कर ना रहा तोहार? नहीं, मैं अपने हस्बैंड से इतना प्यार करती हूँ, किसी से चक्कर क्या? हाँ, ये बेचारी सही बात कहे, लेकिन तू हो, तोहे चाहे संझा सवेरे हम अपने घरे रही, अरे, तै झूठे शक करत है हमरे ऊपर। चला, तोहसे हम घरे मिलब, चला। कैसे कैसे लोग हैं।